तो ऐसे जानता भैया। कहाँ बाटे, का टोवत है? अरे हम कहे अँखिया में डाल देबे। ये हम हमका ना देखात। हाँ। जान ले, कै बाप रहन। हाँ। हाँ। एक बाप अरे चार बाप होत हैं यार, तू एकदम कहा था दू भी आए। यार, अच्छा, मतलब, हाँ। उनका जब भैया ये बड़ा रहन, हैं, उनका मिलायन, मिलाए के बाद खवाए पियाए के अपने नाव कराए लेन, हमरे नाव कराएन है, 10 बीघा खेत रहा है, हाँ। हमरे नाव कराएन, अपने नाव कराएन। और ओकरी बाद भैया जौन उनका घर से निकाल के भैया दिहन, हाँ। मेहरारू तो है ना घर में, 5 बीघा इनके, 5 बीघा हमारे। हाँ। सब बिचाई गया। बिचाई गया। अच्छा। हाँ। दारूबाजी में। हाँ, दारूबाजी में। ये मार चले गए दारूबाजी। नहीं, 400-500 बस। हाँ। बस देत है, देत है, बैठा रह के। हाँ, हाँ, ले आओ। घर में एक ठे लाठी धरे रहे। हैं? यही बताओ। हाँ, हाँ, लाठी माले। लाठी का हाथ बा। हाँ। का भैया? ई भैया, ई एक, अरे? एका ना लेबे यार, एका 10 रुपया ना मिले। ओ हम लखत जातो होवा मनई आवत। हम लख। का गए हो? हम लख रे। हाँ। हम लख, हम बताई। बताओ, बताओ। हाँ, हम लख। हाँ। चला, हाँ, बताओ, बताओ। ए, भाग, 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 तो मारे। अरे भाई। मारे बिना फेंक देबा। चलिए देखी, एक जने कौनो पता ना रहत। जब ना तब एक बोतल लावा, दुई बोतल लावा। का हो रामू? ए! हाँ, के आ हो? के आ? ए, देखे ना, भारी भारा पर बा। हाँ, का भाव? ए, ये सोबे करबे पुलिया पे। का कीन जाए, कुछ काम धाम रहि नाहीं गया है। का रहि जाए? खेत बारी सब बेचिन दे है। तोहरे जाति है। हमरे जाति का, तू तो एकदम सीधा साधु मनई है, तू तो सीधा साधु का। जब एक पैक कम होए लागे तो कहबे नाही, बराबर लेबे। अरे तो का है, ऐसा में तो कमी रहा। कैसे न हमका कहा था कि तोहरे सब कर दस ना आटे। अरे तो अगवा, अगवा तोहन बड़वार तू है, तू तो आगे, आगे चलबे, जौन करबे उहे करब। अरे तो जुआड़वा के बताए, तोहे जुआड़वा बताए कि बाबू के जौन आटे जगहिये खेतवा बारी अपने नाव करा लीन जाए, ओकरे बाद जब खेत बारी उनका फुसलिया के अपने नाव करा लिहा, तो ओकरे बाद उनका मार के बहियाए देहा। का तू तो रहा बहियावे में? अरे तो रहे हम, हम एक ना कहते हम ना रहे। का हम अकेले सब कैलिन का? अब वो बहियाए, उनका बहियाए दिन गया। खेत बारी सब बेच उठा। अब ये बेच बेच पी लिहा दारू। गोस अय्यासी में तब सब चला गा। तो दारू गोस में तो पूरा खेत बिचाई गया। हाँ। अब एको धूर ना रह गया है। अब घर उहे थोर के रह गया है। उहो घरा, उहो बेच डरते हैं। लेकिन अब बेच डरते रहबे कहाँ? नहीं तो का पता उहो बिचाई जाए। तब अब उनका कौनो जुगाड़ रहे तो का करा जाए? अब कौनो चारा तो है ना। यार बेच देवा जाए तो। चला, बहुत जुगाड़ है। बहुत जुगाड़ ना आया है, हम एक ही सीधा, एक ही फ्री वाला जुगाड़ बतावत है। हाँ। न हींग लागे के है, न फिटकिरी। फ्री में सारा काम हो गया है। यो मांगा जाए, ठीक? मांगा जाए। और का? भीख मांगा जाए, न वहाँ मेहनत लागे के है। न लागत लागे के कुछ ना, दिन भी दिहाड़ी तू करबे 400-500 पउबे। ओहमे दिन भी घूमबे त 1000-1200 रुपया के फायदा होए। अरे ज्यादा बढ़ सकता है। एक बोरा अगर चाउर बेच लेबे, पाई जाबे, दिन मंगबे त एक बोरा से ज्यादा होइ जाए। अगर एक बोरा होइ देखा भाई, हम तो अबे एका करे ना, साथे साथे रहब। तो का हम के यही जुगाड़ हम बतावत है। जूट के बोरा लइ ल्या। हाँ। फ्री मिल जाए, केहू हियाँ सेठ हियाँ लइ ल्या, जवन आते, जवन गलवा ना खरीदते ना। अरे, वो तो रखा है घर में, बिछावा जात जवन। उहे बोरवा जुटवा वाला लइ ल्या, ओकर यहीं बाहीं के लगे काट दे, गटई के लगे काट दे, उहे पहिन ले। हाँ। पहिन के प्रेम से चली। गाँव तो जानू न पाए। केहू न जान पाए। और गाँव वाले माने बहुत भोला होत हैं। होत हैं तो। वो उनका बस जहाँ रच के आपन दिखाया कला, और ओकरे बाद बेटी बताया तो तुरंत तुरंत वो एकदम वो हो जाइहैं और या हैया शेर जगह वो पसेरी देंगे। हाँ, सही कहा। बहुत नंबर एक जुगाड़। और हमका तो ये सीधा जनात है भाई, मेहनत ओहनत तो हमसे ईंटा गारा होए ना, और कौनो काम न होए। इहे हमका तो एकदम सुतार देखा बा, इहे चला कीन जाए। ठीक है। अगर मन होए तो, नहीं तो भाई संझक तो जुगाड़ हबे ना, आया का जानते हैं। संझक जुगाड़ ना, ओका जुगाड़वा करे अब भाई, हमरे तो बिना पेड़ हाइस ना होते। हमरो तो यार अब आदत बन गया है। आदत बन गया, तलब लाग रहा है। जान ला 2 साल तो खूब मजा आए। अरे तो फ्री के जहाँ मिला था तो मजा उबे करे। न कौनो चीज, न मेहनत लागे, न कुछ, प्रेम से गया, बयान कइ दिया, लिख उठा, ऐसे नहीं जौन बाटे, पैसा निकाल निकाल चलत रहन, अब तो चुक गया, कौनो ना रहि गया है। अब का? तो अब जवन हम जुगाड़ बतावत है, ये चला हमरे साथ है। चला ठीक है। हाँ, चला, ये मांगे वाला जुगाड़ करी। चला करा, काहे से कि सुबेरे के टाइम मनई भाई लगावे चला जाए। हाँ, हाँ, नहीं, नहीं। लगावे चला जाए, इहाँ के मिलबे न करे टाइम घरे। बिल्कुल टाइम खोटी ना करा। हाँ, बस तुरंत चला। जुगाड़ करे के है, पियऊ भरे खोइए तब वो ठीक है। अरे पिए के जानता है? ठीक है। हाँ, ये जुगाड़ हमका सुधार देखा था, हम बहुत जने के देखी थे, एक से एक। गावे वो जाना था थोड़ा बहुत। अरे, ओका जिन चिंता करा, ओका बहुत एक से एक। हाँ, एक बात तू गावत है ये। और ओकरे बाद जानता है, एक से एक मुस्टंडा एकदम कमाए खाए लायक, मेहनत करे वाले मनई के देखी तो, ओए जब मांगत है तो अपना सबे एकदम मोटा एक छुहारा होइ गया है हमका, तुमका कमन। जानता है, रामू, बोरवा वाला काम तो बताए दिया, बहुत बढ़िया है। हाँ। लेकिन एक जुगाड़ हम बतावत नहीं। हाँ, नाही, जवन तोहरे दिमाग में ओका बतावा, ओका देखा है। ई है, जैसे एक जने आन्हर बन जा, एक जने बहिर। हाँ। और का? ना तो ऐसे रहबे, कहीं सारे मोटा मोटा, हाँ, रहता बा, तो ओका सब कुछ भीख के दे। हाँ, नाही, सही है। जानता है? अरे, बहुत बढ़िया बताए थे। एक ठे है खजड़ी अपने। हाँ, मजरुआ धरे रहे। हाँ, मजरुआ खजड़िया है, फिर। एक जने आन्हर बहिर बन जा, बस। वो ठीक है, चला। ठीक है। हम हाँ? ये सब तो जुगाड़ बताए दे, हाँ। हाँ, अब न लाठी ले, ना डंडा। अब मान ला। अरे, यही कन्हो हथवा धरे के, हाँ, चला, आवा, बतावा दे जुगाड़। चला, चला। यही घर दिखा दे, पहले ही बोहनी शुरू होए। चला, कुछ गावे बस। गावे वाले यही बजे, चला, दुआरा। हाँ। कहाँ जात हाँ पेले हो? अरे, ऐसे ना। चलिए, जाने का रास्ता बा, वहीं कहीं तो चलब। हाँ, ठीक है। अरे। अरे यार, हाँ। बने के ले आवा, ना निकरो, ओकरा तोड़ दइहे। तू पकड़े ना रहते। पकड़े तो आए। अरे यार, अउते यार, तू तो जैसे शुरू भया हुआ से मारे हा, नरक कई दे यार, जैसे चलत हा। ना, हम कोई लेटरिन में का मांगबे? अरे, हुआ जिन बताया ना, ये सब कहीं आन्हर आहे का दिखा रहा है। अच्छा, अच्छा, हाँ यार। हमरे जान, कौनो घर दिखाता है, बुलावा। हाँ, हाँ, बुलावा। कौनो वहाँ के नहीं आए? ए, हाँ भैया, अहाँ के हो? अरे भैया, कुछ भिक्षा उच्छा मिले? ये ऐसे मांगबे तो का दे देंगे भाई चार जने। तो कैसे अरे बोले के ढंग ना आया है, कैसे कहा जात है? ए, हाँ भैया, बाबू, अहाँ के हो? अरे कुछ भिक्षा उच्छा द्या भैया। ए हिम द्या। अरे तोहरे दुआरिया पे आइल भिखरिया, भूखिया से निकले परान, हे बाबू चुटकी भे दई दा पिसान, हे बाबू चुटकी भे दई दा पिसान। तो है ना का? बातन? अरे यार, तू तो ना गवाइन देबे ना कुछ। नहीं, ना गावा, गावा यार, हम जान ना पाए। ऐसन करबे तो देबे ना करे, लिबिर लिबिर के है यहाँ। तोहरी दुआरिया पे आइली भिखरिया, भूखिया से निकले परान। हे बाबू चुटकी भे दई दा पिसान, हे बाबू चुटकी भे दई दा। तो बहुत सीन है, लगता बा यार। हे भैया, द्या कुछ। बड़ा घोरा। अरे, तो हमू अगवा करबे कुछ। कहाँ करी? अरे, वो हरिया कहाँ जाता पकड़े ना रहा था। चल यार। घरम कहाँ जाता है तू? भैया, हम देखात ना है। अरे, अरे भैया, आन्हर, आन्हर मने, आन्हर मने। कुछ दे हिम। दे भैया, हाँ, दे, ना मालिक। दे। कहाँ पर क्या? देखा, देखा। देखा, अरे, मुन्ना, मालिक। दे जा, दे जा, अरे भैया, बनता ना मालिक। ऐसे, ऐसे, ऐसे खड़ा रहा, खड़ा रहा शांति से। देता है? रुका, रुका रहा, रुका देंगे। रहा, देंगे। लेके आई झटकन। चाउर उर जौन अटे। ना आए, चाउर उर ना आए। हियाँ, हियाँ, हियाँ। इस चाउर उर। अरे, क्या हुआ है? ये कौन भाषा बोल रहा? अरे, तू भीख मांगा आया कि ये रेड़ी तेरी मारे आया? अरे हे भैया, पैसा ले हम सब, गोहूँ चाउर ना ले, हम सब वीआईपी भिखारी है। कूटे वाला, पीसे वाला। हाँ, कहाँ हेरा मौका। जानता है। अब आजकल मिलन ना चलती है। तो तू से कूटे पीसे वाला ना एक लेते हैं। तो का ई पैसा का बाटे? हाँ भैया, पैसा रहा तो ना, ओका कुटावे पिसावे के ना। हाँ भाई। कूटे पीसे वाला केउ है ना यार। हाँ। हम सब वीआईपी रड़ुआ हैं। जानता है? मतलब, आज तक हमारे से बियाह ना भा हमारे यहाँ पे। बस ऐसे गलत ही है। हमारे चार ठे लड़का बाटन। बाप रे। तोहरे यहाँ हमरे सब कितना है, बताओ तो। का कहा तहा? कहा तहे? हाँ। जैसे केउ है ना है, कूटे पीसे। हाँ, हाँ भैया, हमरे सबके केउ है ना है, कूटे पीसे वाला। हाँ। दे 200-400 रुपया दे। तो कहा था तू 400 रुपया दे, तू भीख मांगा आया कि 400 रुपया कमाई दे का? जौन हुआ, हुआ, जा, जा। अरे, इतनी देर गायन वायन ना है, कहाँ बाटे? कहाँ बे? भाई, मत टोवत है। अरे खड़ा यार। हियाँ है, टोवत हुआ है। अरे, हे, जानत है कहाँ है? का कहत हैं, का कहत हैं? कहत हैं हाँ। कि ज्यादा ना देबे, थोड़े छाड़ देबे। दे भाई, जौन को दे, एक ही जगह, हाँ, ऐसे ने दिन भला गया। 10 रुपया ले ले ना। ठीक है? 10 रुपया में का होए? 10 रुपया का होए? कमाई धरे यार, का 10 रुपया का नाना ना मिले। अरे, चलो, दो ना, तो भाई। 12 रुपये के मिलल भैया। चला, ठीक है, चला उस जगह देखी। का यार, ये कमाई घरे हाथ दे, नौ नाटा 400 रुपये ले आया। अरे भैया, अब ज्यादा ना बोला, ज्यादा। बहरो, ये निकोरा हम कहाँ रहे ना? अरे, तू जानते हैं ना, तू जानता है, ये सेहत में सब काम हो गया, जे भीख मांगे जात ना, 52 किलो का। हाँ भैया, जा, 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 जा। जा। अरे, पकड़े चलते हैं इनका ना, चला जाइए के। रस्ता पकड़ के आया ना, वैसे पैर से निकल जा जल्दी जा। ओ, कौनी की आवाज आ? जा। आवा, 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 ऐसे चला आवा। जा जल्दी से। ये भीख मांगा है, हाँ? ए, देख ना, आज रुपया दे ना, तो। ए, जा यहाँ से, जा यहाँ से। ए। हैं? जा। अब तू ज्यादा बढ़ाता है। यही का वाला ही लीन जा का? धनवा आई। ए। ओए, ओए, ओए। बड़ी ठेकानी हुई है हमारे। ई का वाला ले है यार? अरे तू चला जहाँ, यार। जहाँ जाबे, कुछ न कुछ ये चोरावत रहबे। चोराए ना यार। हाँ। वही हाँ, हाँ। जान ला, काऊ देखत रहा है। हाँ। हैं? कौनो में चला जाए। अरे आवा, हम चलत ही ना। देखे, हाँ। अरे देखे का बा, गाँव में मिल जाए, खुदे देखाए लागे। हम देखे आही। अरे बस हमक देखात है यार। अरे लागे झुलनिया बजा दे, बजा। बालमा कला बजा, हम देखा था, हम चला जाए तो। लागे झुलनिया धक्का, बालमा कलकत्ता निकल गए। ए, पकड़ भैया, यहाँ पहुँच गया, पहुँचता है घरे। आवा है, एक दुआर देखाता है, घर दुआर, यहीं आवा, बड़वार घर है। अरे, कुछ बजउबे उजउबे कि नहीं? अरे, तो दुआरवा पहुँच जाए, सुबह से गावत गावत मारे एकदम नटई फाट गए है। ए, पकड़ बे, हम हल्ला करे के है। ये आए भैया, बना रहा है लड़किया बच्चा घर दुआर, भले हाँ भैया। घर दुआर चुअता है का? अरे हाँ, यार। तो का कहता है, बना रहा है। ये है भैया। कौनो वहाँ के नहीं आया घर? एक बा मालिक। अरे यार। ऐसा ना बोला तू राजू कैसे? यार, बोला ना। ये है गलत बोलते हैं का? अल्लाह के नाम से दे दे बाबा। हाँ, दे दे भैया। कहाँ बाटू? कहाँ? ई का बोलती है? अरे भगवान के नाम पे दे दे। अरे बना रहा है घर दुआर, बना रहा है कमावा, जुगा जुगा जिए तोहरे बप्पा यौ माया नावा। अरे रुपया या पैसा से भारी रहै झोली, भौजी वाली बोली करे जे लागै गोली, भौजी वाली बोली करे जे लागै गोली। हे भैया, कुछ भीख ऊख दे दे महाराज। कहो, तू सब भिखारी है। तो का लागत? अरे राजू, मांगत है, भिखारी न होए। अरे राजू, दे बे, दे। तीनों जने भिखारी न है तू? हाँ। अरे यार। कहाँ बाटे हो? अरे, तो भाई का मतलब है, तू खड़ा रहा बस। खड़ा रहा, तो टोवा ना। ए भैया, हाँ भाई। हम सब गेहूं चाउर ना ले। ए, जल्दी लावा। गेहूं चाउर ना ले। हाँ, पैसा कौड़ी लीस बस, वो पैसा कौड़ी होए। जैसे ना पैसा हो तो? यस। विकास बोला ना, जान ले। जान लेंगे वो तो। जवन सही रहत है, हाँ। उ छुपाए छुपत ना है। हाँ, ठीक है। हे, तो कहाँ बाटे तो भैया? भैया, जैसे पैसा ना हो तो का लेबे? हम कहत ही पैसा कौड़ी ना है, छेन बकरी हो दइ द्या। हाँ, ते उठबो जान के, हाँ, जान तू जवन बोलबे ना, ऐसे डोलावत रहबे, हम जान लेत हैं। हाँ। अच्छा, अच्छा। तो ये हम कनवा से कम सुनी थोड़ा, सुनीत है, लेकिन थोड़ कम सुनाई दे। कहाँ बाटा? तो ऐसे जानता भैया। कहाँ बाटे, का टोबत है? अरे हम कहे अखिया में डाल देबे? ये हम ना देखा। हाँ यार, इनका कब से समझाए हाँ, दे। इनका बस के पीछे करे रहा करे ना, हाँ। जगह मारा जात जाबे। अरे यार, हाँ। बहुत समझाए तो समझते ना। यार, आदत है। अच्छी है। चुप रहो। आदत ये कहाँ बाटे? चुप पहले। हे भैया। हाँ। पैसा कौड़ी न हो ना, केहू से कर्जा ले लिया। हाँ यार, ले लिया। कहो, तू सब भिखारी है, जौन है कर्जा लै ली केहू के भीख अरे भैया, हम सब VIP भिखारी है। हम तो सभी मरुआ आदमी है। छोट मोट घरे ना जाए, जानता है? हाँ, जैसे एक गाँव में 10-5 घर बड़वारा नहीं, नहीं जाए थे। बस। ले। आ छोटवारे उटवारे हियाँ जाबे, जाने लगे हियाँ। 10 रुपया है। का देता है 10 रुपया? का होए? इतना बड़ा घर दुआर। 10 रुपया का? क्या भैया, इतना ले भैया, ये जा रहे। हाँ, चाय पिए, दुकाने पे 10 रुपये जेब में बा, ले आता है। ये का देता है, ये का हुआ यार? कहो। ये का देता है? ये तो कहता है यार, आन्हर ही अंकल देखा अरे, रुपया ढोक बताए दे। यार। का हम भविष्य बता सकी थे? और का जाने? ना देख के। ये रुपया ऐसे टोल लेकिन जान ले कै रुपया है। ले, जा भैया। ऐसे करा जानता है? क्यों हियाँ ज्यादा 200-400 रुपया कर्जा मांग लेवा ना। मांग लेवा, दे दे आया। अभी? हाँ। 200-400 रुपया? और का? बताओ तो हाँ। कहो, 10 रुपया दे तो 200-400 रुपया जाई तोहरे बरे भीख मांग के कर्जा दे, हाँ? जब ले देबे ना, अरे भाई, ना जानता है। इतने में 10 रुपये में कुछ ना, एको पौवो तो नहीं आए। कुछ ना हो, भाग जा हियाँ से, हट जा। अरे, तुन्हन तो एक्के घरे के देखाता है हमका। अरे, एक्के घरे के हबे यही जान ले। एक्के घरे के यही। ये बड़ा है, हम छोट हैं। ये जेठ है? हाँ, ये जान ले नाती है यार। ओ, तू सब एक्के घरे के है यार, तो कैसे इतनी बड़ी मुसीबत आएगी, भीख मांगे यार? का करे? अब तू बतावा हो, बताई जा। ना जानता है। हाँ। ध्यान ले, सुन ले पहले, हमारे दुखी अब हाथ धई दे, अब बहुत ज्यादा तकलीफ है। जान ला, कहानी सेट दे है। तकलीफ यह है बस। बैठा बतावा जाए। बैठा। जानता है। कुर्सी उतना है ना, कहाँ बैठी? बताई दे भैया का अपन कहानी। भैया जानता है, बहुत बड़ी मुसीबत यह है। जान ले, एक बाप रहन। हाँ। हैं? एक बाप अच्छा, अरे चार बाप होत न यार, तू एकदम कहा थे, दू भी आए यार। अच्छा, मतलब, हाँ। उनका जब भैया ये बड़ा रहन, हैं? उनका मिलायन, मिलाए के बाद खवाए पियाए के अपने नाव कराए लेन, हमरे नाव कराएन है, 10 बीघा खेत रहा है, हाँ। हमरे नाव कराएन, अपने नाव कराएन। और ओकरी बाद भैया जौन उनका घर से निकाल के भैया जी ने हाँ? मेहरारू तो है ना, हम सब जान ले। संझा की लाई, पी खाई, पी खाई, अयासी के चक्कर में 5 बीघा इनके, 5 बीघा हमारे। ओ। सब बिचाई गया। बिचाई गया। अच्छा। हाँ। दारूबाजी में। हाँ, दारूबाजी में। रुपया मार चले गए दारूबाजी में। दारू पिए में, गोश्त खाए में। हाँ, हाँ। ऑर्केस्ट्रा देखे में। और अब एक पकड़े ही, एक पकड़े उकड़े रहे, अच्छा। हेल्पर में ली नहीं। तो हाँ। ओकरी बाद अब कुछ रहे ना गया है, तो मंगाइन खाए के है। मंगाइन खाए का है। और जब कुछ ना रह गया, भीख मांगे लाग। और वो 10-20 ना चाहिए, हैं? नहीं भैया, नहीं भैया। देखा, बताओ, तीन जने ही का सुन ले पहले, तीन जने ही दिहाड़ी में निकलत बेकार है। हाँ, ओकरे कम से कम 100-100 रुपया तो एक एक जगह मिलबे करे। अब ओकरे बाद संझा की कम से कम 1 शीशी, 1 शीशी, 1.5 शीशी पियत है। हाँ। 2 शीशी के लमसम ये पियला था। हाँ। और वह हमारा हमें बताया, जानता है? तो रुका फिर। कम से कम 2 शीशी हमारो पिए, तो कम से कम वही हिसाब जोड़ के हिसाब दे। जोड़ के दे दे, 400-500 बस। हाँ। बस देत है, देत है, बैठा रह के। हाँ, हाँ, ले आओ। घर में एक लाठी धरे रहे, हैं? यही बताओ। हाँ, हाँ, लाठी का हाथ बा। लाठी? हाँ। लाठी ना ले भाई। हाँ। ओका, वो 10 रुपये के ना बिचाए। उठ, उठ बे, भाई। हैं? डंडा लावत है। डंडा? डंडा लावत है। वो काहे का? पता ना है का करे। का पता सेवा वो करे। हाँ। का भैया? ई भैया, ई एक, करे? ई एका ना लेबे यार, एका 10 रुपया ना मिले। ओहमु लखत जातो होवा मनई आवत। ओहमु लख। का कहे हो? ओहमु लख रे। हाँ। ओहमु लख, ओहमु बताई। बताए, बताए। हाँ, ओहमु लख। हाँ। चला, बजावत रहा। ए, भाग, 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 तो मारे। अरे भाई। मारे बिना फेर देला। अरे यार। कौन मनई है? अरे भैया, ना देख हो तो ऐसे बताए जा। अरे, देखाए ना पड़े। भैया, मारत काहे था? दोबारा यह घरे आके ना अगर एकी आवत जात रहा तो, हैं? ई का है हो? ना, जवन जवन रास्ता से यार, घर रास्ता से हटाए ला। कहो, रास्ता में घर बनाए, आज घर में रखबे न करबे। हाँ। कहो, ना भिखारी है, इनका 10-20 रुपये ना चाहिए, 200-400 रुपये चाहिए, लखा तहा तो ना भाई। अरे यार, तू अपन भाग, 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 भाग। आपन घर रास्ता से हटाए ले भैया। हाँ। जेकरे जवन रहे, उहै दे, हट जाएंगे। लग जाएंगे थे। और दोबारा यारी देखाए जिन परे। चला। अच्छा। हाँ, तो हाँ। कैसे करा जाए यार? तो हरी, ऐसे कैसे बे लखत हा? ये बतावा ले। काहे इतना भड़बड़ान हा, भागा ज्यादा इनका, ये रहे कि ना 52 जने मिली हैं, एक जने ना है। हाँ। अबे जहाँ जाबे ऐसे ने, ऐसे सोझे भीख ना मिले, जानती। कहो एक ले ली फिर। अरे जब लेहे यार, ले चला। तू तो यह सलाह देता है हाँ। कि चार जगह ऐसे होए, हाँ। अब भाग ना होए तो दोन फर देते हाथ गोड़। अरे तो बहुत, अरे तू जानते हैं ना, बहुत होशियारी से भीख मांग जा, बहुत दिमाग लागत, ऐसे ना फिर ले लेते हैं। भाई कब मांगे रहा तो उतना बड़ा दिमाग है, जो माँ पाए रहे वो ले लिए, चला। लागत आए यह बिजनेस में घाटा है। हाँ। जानता है? हाँ। हमरे जान तो चलता, तू कोनो दूसरा धंधा करा जात। हाँ। चला भाई, दूसरे देखा जाए। वाला। हाँ, हाँ। कबाड़ी वाले को न लेग न दे। हाँ, वो ठीक है रहे। चला, अब ये धंधा छोड़ा। हम गोल गोल बेचा। हाँ। चाहे जौन बेचा, रोल बेचा, चाहे गोल बेचा। हाँ। और ये सब आन्हर बहिर बना गया, तो हाँ, चला, ठीक है, छोड़ा। जौन पाए रहे, वो ले लिए। हाँ। और ऐसे चार जगह मारा जाता तो ये दिमाग ठंडा। हाँ। अब चला, कबाड़ी वाले में बहुत फायदा है, जानता है? चला। ठीक है। चला। बस।